ए लड़के, ए लड़के। हाँ दादा। हियाँ आवे, हियाँ। आवत ही दादा। हाँ दादा, बताओ। सुना तो गाय बिकत या का थी? गाय बिकत है दादा। कहाँ भाई? बताउब ना दादा। काहे का? एके मतलब का बा? एके मतलब बताओ। दादा, बिना खर्चा के तो हम बताओ। खर्चा लेबा? हाँ। ठीक है, खर्चा देबा बच्चा। चला फिर आवा। चला। बेटवा बहन, कितनी दूर है? बस दादा, आइ गया, वाह, वहीं बात है। चला फिर देखी। दादा हिया। क्या हुआ है? क्या हुआ है? का बे, दरवाजा तू तोड़बी का? दरवाजा तू तोड़बी का बे? हमका का लखा था, पूछते ना। ये बता बे, तीनों मिला का करे आया? बता बे, बताओ। हम का बताई? ना बे, बता, बताओ। बताउते काहे ना आया? सुन तो भैया, यहाँ गैया बिकाती है। हाँ, गैया बिकाती है। वही गैया ना हमका खरीदे का। हमका तो नहीं लागत है तीनों जने गैया खरीदे वाला है। हमका तो शकल से तीनों जने चोर दिखाता है। रुका रहा, तीनों जने मालिक का बुला के लेके आवत है। मालिक, बताओ। एक बुढ़वा दो लौंडा गैया खरीदे आए हैं। गौशाला में भेज दो उनको। ठीक है मालिक। हाँ, बिल्कुल। चला, तीनों जने मालिक बुलावता है। अच्छा, चला दादा। चला, आवत है। ये तीनों जने हैं मालिक। मालिक नमस्ते। ये तुम्हें कैसे गैया चाहिए, बतावा है? का ऐसी गैया बताओ, कम से कम 70 लीटर दूध देत हो। तब तो दुइये चार दिन में अमीर हो जावा जी। चला, तुमको सबको गैया दिखाई, कैसे चाहिए गैया। चला। ऐसे ऐसे गैया हम दिखा देबे ना, आज तक सुल्तानपुर में, जिला सुल्तानपुर तक न देखे होगा गैया। अच्छा मालिक। हाँ, चलो देखो। अच्छा, ऐसे गैया चाहे। हाँ, सही कहा था मालिक। ना गैया दिखा दिया। मुँह लागत है बहुत। इसके प्राइस 35,000 रुपया है। दूधवा कितना दे भैया? 70 लीटर, 70 लीटर दे दूध। दादा ही गैया लइए, बहुत खतरनाक दिखाते हैं। उनका 4-5 दिन में एकदम मारी, इतना दूध दे, इतना दूध दे, पूछा ना। ठीक, हमका ये गैया पसंद है फिर। का फिर चला, लेन देन हो जाए। चला। हाँ, फिर भैया, का बैठ के बात करा फिर। बयाना ले ले भैया, कल हुए फिर। ठीक है, लो बयाना दे दिया। ए दादा, दादा। का बा दादा, दादा करे यहाँ? दादा, हमका पैसा दे दे, चली, बहुत देर होती है। चाचा, ए, ले पैसा, भाग यहाँ से। 10 साल के चलाए कौनो जमाने में हम इतनी दूर में, इतनी दूर पैदल लेके आए इनके, हमको मारे, कौनो दिन दिखाई गए दादा ना, तो इनके आधा कपार फाड़ डालो। ले भैया, फिर चलते ही बहनवा ले ले 2000, कल हुआ सुबेरे। ठीक है भैया, चला। राम राम। राम राम भैया। बे, जितनी गैया दिखात हैं, सबको कोई डाय के। ठीक है मालिक। तो सुन ले, पैसा पकड़, ठंडी ठंडी लस्सी लेके आ तुरंत। ठीक है मालिक। भाई, जल्दी जल्दी कोर चला दी, फिर दुई गिलास लस्सी लेके आ, पी तो पहले बताई। भगवान, आज एक दिन तो चूतिया बना देन, कल एक ग्राहक और भेज देते, मजा आ जात। आज चली गई ना ले आई, कल से दूध दी, बढ़िया दूध रोटी खाई। 35,000 में बहुत खतरनाक गाय मिल गई है। जयराम भैया। जयराम भैया, जयराम। वही गइया ना दे देते हैं। ठीक है, ले लिए भैया। पैसे तो लाया है? हाँ, पैसा ले आप। 35,000 आप। अब ये सही है पूरा। चला ले ले भैया, गइया ले ले अपन। ला गइया ना दे भैया खोल के।